और तू का कहत हऊ, बेटऊ से बताइ देबू, बेटऊ से बताइ देबू? एको बात उनके तक गा ना तो घुटके दबा दे, तोर मरू जाऊ, बताइ देत हई। ओ भैया। दुल्हनिया, लाव खाबो खाई। दुल्हनिया। का बा, आइ गयो घूम के? लाव खाबो खाई। खा लेवे के ढीढ़ है इनके। हमारे लड़का कमाई खात हऊ और रोब देखावत हऊ इतने जोर से। घरे घरे घूमत हऊ, कौनो तोके चढ़ाई देबा का? आज हमसे बाजनी बाजत हऊ। बैठे आराम से खात हऊ और पहिरत हऊ सलवार फराक। केस पहिरी ना, तू दे हऊ लाई के? लुगा पहिरा। लुगा ना पहिरब, चाहे जौन पहिरी, तोसे का मतलब? अपने बाप से मांग ले। किस तू हमरे बाप के ऊपर चढ़ू है? किस हमरे बाप के ऊपर चढ़ू है? बताई जा। का? किस हमरे बाप के ऊपर चढ़त हऊ? बाप के जाई मांगे? और का करबू? और का करब? हाई इनके ये जाई बाप से मांगे, बाप से मांगे। तोहर तो दिन दिन ना जात बाटे। का भाई लखे थे इसका? बोला, काहे बोलते ना हो? अरे का यहीं पहिरत ना हऊ, खात ना हऊ, हमार बेटवा खियावत ना। तो काहे का तू बाप खिया जा मांगला? काहे ना खियावत है? शादी करे हैं तो खियाइए ना, का कर लेके आ हैं? देखे ताई लेके आ हैं? चल, लिया। पहिना ओढ़म निहारत इनके हमार, चाहे जवान पहिरी। कुछ चली जा ना, मार दे, सही हो जाओ। ओ, ई तो मार आई दौलत पे भैया। का मार, क्या हुआ से कहा था वो? रन पर तार साथ देंगे, आहू, क्यों तू बहकाए बहकी हऊ। चल के बर्तन धोवा, चला। धोइबू तबे खाए के मिले। बर्तन। के धोए ही हैं? हम करब? और के धोए? अच्छा, जब ई लेत रहू तब ना कहू है। धोवा चल के। धोवा। का उठाइबू कि उठाई हम? वो हरियर का जात हो, धोवा चल के बताई देत हई। नहीं। घूमे भरे फुर्सत रहत तोहका, का घर कमो करे के ना फुर्सत रहत? कहा था लेके जा धोए ले बात नहीं, तो भलाई बाटे। बेटा घर ना रहत तब तुम्हारा ही दौड़त हूँ। आय, और रहत तब नहीं। करबू कि नहीं? का करब? कुछ न कर। कुछ न करबू? काम करे के बाद पैसा ना मिले चाहत बा। और तू इतना जवाब देत हऊ, इतना मारे दौड़त हऊ। बेटउआ से न कहब। अच्छा, बेटउआ से कहबू? एको बात उनके तक गा ना तो घुटके दबा दे, तोर मरू जाऊ, बताई देत हई। ओ भैया। का भाई, किस घर में काम है? ठेला देंगे, तर तकलीफ। हाँ, ठेलब ना हम, लेकिन कमो करा तू। बिना काम करे तो हम जाए ना देब। का जा तू? के करे? का करी? का करी, माँ जी तो है। हाँ, उठावा लेके जा। ना जाब। ना जाबू, कैसे ना जाबू तू? तोहरे गर्ज का है, माजा धोवा। अच्छा। हम ना करब। हमार गर्ज का है? तो? कुल हमरन गर्ज बा, तोहर तो कौनो गर्ज नाहीं है। नहीं। माई, का भाई केस? केस भुइयां बैठी है? का भाई बताओ? और तोहर मेहरारू मारे दौड़त में मुँह दबावत गए और मारत गए तो भुइयां न बैठे, खटिए बैठे। हाँ, हाँ, चढ़ाई दे, चढ़ाई दे, झूठे पूरे आग लगाई दे। करे रे, अस्त करते हमारे माई के साथ है। आवत देरी ना भाई, आग लगावे लागू। ई तहन तो कल आए है। आए? बोलता का है ना? आग लगाम तो तेजे हऊ तू, और कुछ ना करे हऊ। झूठ बोलत हऊ। के? तू ही न। अरे मुँह दबाए से, वो मारा जरूरी है जो जाए। दादा, पखुरा पकड़ के ठेले से। तक लगा के आई है, तब ना ओका कहा थे ना घूम टहर के आवत है। रोब दिन देखावा। अब वैसे रोब देखावत हऊ। अच्छा, बैठे रोब देखावत हऊ। जौन तू कहू का ना कह पावत, बताई पावत, बतिया कुल। मैं रोब देखावत ही तो। खाना वाना माई दे कि नहीं? का खाना दे तोर माई? खा, बैठ गरियावत हन कौनी जून से। कुछ ना गरियाए है। अच्छा, कुछ ना गरियाऊ, तू कुछ ना गरियाऊ है? हाँ, नहीं। कहू ना है, तोहर बाप लाग देत बा। बताओ, हमार बाप हम लाग तो दे। कहे, ये का तुला है हमार बाप दे? तोहार बाप सलवार फराक लुगा दे, हम ही दे। अच्छा, तोरे हियाँ है तो तू ना देबो, हमार बाप लाग दे। वो देख ले तोहर महतारी से बोलत है, अब ना बोल पावत तू कुछ। का हम बोली? का बोलबा? माई तोर गटइये सही सही दबाए से? हाँ। हाँ, गटई दबाए है, तो तोहरे माई के गटई दबाए होत ना, रहती ना तक निकल गई। दबाए दे। हमरे माई झूठ बोले? नहीं, हम झूठ बोलत हई। माई तोहर बहुत नीक होइ गई, हम कुछ ना हई। मुँहा दबा दे। के मुँहा दबाए दे, बूढ़ा टूढ़ा के मुँहा दबाए दे। आग लगाओ तो तेजे हो। खाना ना खाए हो? मेहरारू के नहीं। ना। माई हमरे कहीं झूठ ना बोले। नहीं, हम झूठ बोलते ही तहार माई नीक होइ गई, हम तो खराब होइ गए। जमाना। जब घर रहबा तब जानबा ना। जमाना खराब। सही कहत है माई, जमाना खराब बा। सही सही बतावा ना, तब तोहका चप्पल चप्पल मारब। देखा? हैं, का देखी? मार दिन बताइ देत है पहिले तोहका हम। माई, हमें यकीन ना होत तोर गटई उटई कसी होई। अरे भैया, दो दबाए दे, ई ठेले से ठेले, कहत माजा। अच्छा, हम तोहका माजे कहे हैं, तोहका माजे धोए कहे हैं? तीन दाईं कहिन कि बासन माजा। हाँ। हाँ। देख ले, तहार महतारी झूठ बोलत है। हम इनका इतना दिन होइ गए, कहियो कहे ना, आज कहा हम माजी, चली बासन माजे। अरे तू बासन माजबू त हम का कर शादी कइके इनका लाए, अगर तोहका बासन माजे के रहा? हम कहत है माजा। इनका हम कहत ही माजे कि इन कब से हमसे बाजत है ना, हमार एकदम मूड पिराए लग, कसम से कहत है। कहत है तो एका पहिरा थूके, सूट पहिरा, साड़ी पहिरा कर, बतावा, पहिरी ने जब हमरा ना बा। सूट पहिन जे आए तो बेइज्जती न होए हमारा, हमरे माई के? अच्छा, कौन बेइज्जती होए? कौन बेइज्जती होए? शादी होए के बाद सूट ना क्यों पहने, साड़ी पहने तो बस। अब ई शहर न, गाँव है के समझू? अच्छा, गाँव है। अब माई के हमार साड़ी। मुँह दबाऊ है। साड़ी। माई आज तक झूठ कहियो ना बोली बा। साड़ी। हाँ, तोहार माई बहुत पतिव्रता ही है। साड़ी पहिरे, सूट ना पहिरे के ससुरे में बाटी। पहिरब, हमार मन चाहे जौन पहिरब। तोरे दोनों जैसे काम। का तो हमरे माई के मुँह दबाऊ है। तब तू छोड़ दे। का छोड़ दी? हाँ, जा तू अपने घरे। अपने घरे जा। देख ले, तू अपने महतारी कोर से बोलत है। बता दे, अगर हम चली जाब तो आउब ना लौट के तो। हाँ, तू जा नहीं लागन, तू निकल जा। माई ते सही से बताई तोका मारे से की ना है, बस अब इनका हम जा। मारे से तोका? माँ, जा, जा, ए बच्चा, जा, जा। का जाए बच्चा, बच्चा, आग तो लगाई तू। आग लगाई देन? हाँ, आग लगाई देन। मारे से ना तोका माई? मुँह दबाई दे। अरे, मोरी माई। चल उठ। अरे, मोरी माई। बर्तनवा जाए के माजा, ज्यादा डींग ड्रामा ना कराइए। अब ना माजे बर्तन, काहे तू मार दिया है बिना देखे ताके अपने आँखी से? अरे। भाई उठ तो। उठ, इनका बहन, बहन कम पारा बिल्कुल। हमारे माई झूठ बोले कहियो। हम जाती नहीं है अपने, हम माजब ना, तोरे माई के हम। छोटो मोटो पता नहीं। अरे मरी भैया हो, हम जात ही आइब ना, ई मदरू तोरे घरे बताइ दिए थे। जा, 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 चल, टेंशन न ले, हम हई, खान पान खियाई। रहो, तू रह, तार महतारी दुनो जने झोलवा रह। जिन लग गया। नहीं तो आ रहा झोलवा। झोलवा तू दे हमारा रहे। है। इतना मारे घरे ऊपर से तार महतारी बात, अपने महतारी बात बहुत समझ ली, छोड़ दे, बताइ देत है। बात मनबे तो तोहर बात माना, मेहरारू कौनो भरोसा ना कब धोखा दे। हाँ, तब हम जात ही ना, रह ले दुनो जने, जा। तो काहे झोलवा दे हमार कपड़ा और कुछ ना आवे, बताइ देत है। हाँ, तो हम तोरे भाई बुलाती तब तू जाऊ। बस किस भैया के बोलाइबे? भैया के जाऊ, हमारे बेइज्जती हो। छोड़ दे मुँह से तो। ज्यादा ना कर। देखा, तू बिना गलती के मारत है, बहुत बुरा हो जाए, बता देते हैं तो। हाँ? हमरे माई कहीं झूठ बोली बा? हाँ? हमरे माई के मारी कहा तो कोई झूठ बोलत है? हम तोरे ही ना रह, बस तोहर माई नहीं खाई ना, तू रह, तोहर माई रह। हाँ, हमरे माई नहीं खाई, अब यहाँ से ना जाबू, तोहरे भैया आ जाए तब जाबू। ऐसे कैसे जाबू? अच्छा, भैया के हमारे बोलवाई बा? और का? मरवाई दे तोहका, बताई देत हई, भैया के बोलवाई बा हमरे। मरवाई देबू हम? और का? मरवाई देबू तू? खुश हो गया ना झगड़ा लड़वाई के? जाए घरे घरे बैठे सिखवातिन तब ना, सब जने कहत हऊ। हरदम घरे बैठी रहा है। हम बात है। हरदम जो घरे बैठी रहे, कहियो माई के हमरे गोड़ ओड़ मीजो। का मेरे गोड़ हाथ मीजी, देखत है झगड़ा लड़ाई न मीज, चल बताई दे। कहाँ जात हऊ? तोहरे भैया के हम बुलावत हई फोन कई, बैठा। का भैया के बुलाइबा, का भैया के बुलाइबा? और क्या का बुलाई? भैया के बुलावे जात है। हाँ। हाँ, बुलावा जा, यहीं बैठत है, बुलावा। Oh no! तू बुलावा यार, देखी तब हो जाए फैसला। अब का मुँह ताकत है, कुछ कुछ होए। तोरो दिल के तसल्ली मिल के, उन्हों के मिल के। आओ, यार, आओ। आपकी कहीं मिल गई के ना, दबा दी नटी, मर जाएंगे पूरे पूरे। ये झूठे दबावत रहे ना, पूरे दबा दी मिलकर। भैया, बहुत रोब देखावा था। माने खाना दे थे ना। इतना रोब बर्दाश्त कैसे कर? अरे तबे तो आप दे है दुई तीन पड़ाका। जना के एक थरिया हुर लेथिन ना, हम बताई थे। जब तोहका कुछ कहिए हमसे धीरे से बताई दो, उनका तो मारब मुंगन का मार। दे देब, ढेर खइहैं। अरे बच्चा, नरी धइ के दाब दे बड़े जोर से। हम कहत हई थोड़े खाए पहिरे, परिवार सही है, लेकिन कायदा से। रुक जा, समझाइ के आवत हई हम और। पगला यहू का एकदम से। हमरे माई के मुँह दबावत हो, अब बूढ़ा तू उनसे बासन मजइबू। अब गाँव वाले का कहिहैं, हम रोज तक मेहरारू बासन मजवावत हो। कहिहैं तोहरे दिमाग होए, हम जान ना। हमारे दिमाग ना होए, बस हमसे बात ना कर, चला जाए से हट के। तोहरे दिमाग ना होए तो फिर ऐसे तोहका मारा। और कितना मारबा? मार डारा ला, मार डारा, मार डारा। का मार डारी? का मार डारी? जब अपने लागत तबे पता चलत है। और तू का रहन माई मुँह दबाए लग रहे, गटइये दबाए दिए हो, तू बातें खत्म हो गई। उनकर हम कुछ ना दबाए रहे, झूठ बोलत हईन वो। तू सही बोलत हो। तोका कैसे समझाई हम, हैं? हम तू ना समझा तू। आज के बाद अगर हम कुछ सुन ले है, तो जान लो तोहिन का मारब हम। और देरी ना भाई, बस आग लगाए दिन, उन्नी खोएगी ना हम खराब होइए। अरे, जब तू हमरे माई गटइया ना कसे हो, तू मुँह ना दबाए हो, तू ढकेले ना हो, तो अब ऐसे कहती ना, आज तक तो ना कहियो कहीं। आज तक कहियो ना कहीं, आज तक तो कहियो झगड़ो ना करेन हमसे। का तू बसना माजे कौन कही? जो दिमाग खराब करे। कोई बात, चुप, एकदम चुप। तउआ ना बताई देते, फिर तउआ थे तू। अब बहन और कुछ ले भैया हो, तबे तउआ थे। बैठे रहा है, बलाए हो तब जाने रहबा तू।